अरे झिनकुआ का अम्मा, निकरी, चला जल्दी, तोका छोड़ के आई, हमें और काम बा। तू तो अपना वहीं रुकी जाबू और हमें आवे के परी अनियारे में, चलो जल्दी। भैया बाबू लोग, ई मेहरारून के सजबी ओराबे न करत। का बताई, कब से आधा घंटा साइकिल निकाल के खड़ा है, अब हम ना निकला होई तो मार करकच करे रहती। देखो, आवती नाई है अबहिन। देखो झिनकू क अम्मा, निकल जाओ जल्दी से, नाई हम धई देब साइकिलिया और जाब नाई छोड़े छाड़े, जैसे मन कही वैसे जायू। अरे झिनकू के बप्पा, रुक जाओ, जात हई नैहरे, तनी पहिर ओढ़ली, सज संवरली, तब तो चलब कि ऐसे चलबे? 5 मिनट खड़ा रहो, आवत बाटी, मार तौआन हो। सजली, मने नैहरे जात तो का सजती, वहाँ किए तुम्हें खड़ा बा देखे बिना। ज्यादा बोलो ना, टिपिर टिपिर चुपाई मार के खड़ा रहो, 10 मिनट में आवत है। और ज्यादा मुँह चलाओ ना, नाई बैग पकड़ के मुँह ऐंठ के बस रह जाओ। है नाई तो कुछ बोलत नाई है तो बोले जात हो। रुक जाओ, 5 मिनट, आवत है हम। हाँ मोटका ना, हमार देर हुई तब नाई, अब की तो हमहीं वहीं रुक जाब, रुके देबू? रुकहू तो नाई देबू हमें, कहबू जाओ घरे, चाहे आधी रात हो जाए, रुके नाई देबू हमें। आई गे ना, आई गे, रुक जा 2 मिनट। का कहे रुके नाई दी? पहले रुके वाला करम करो, करम करो रुके वाला। हाँ, वहीं जा हमरे बहन लोग पे डोरा डाले लगे तो तुम्हें हम रुके देबे? और एक बात बताओ, ई साइकिल से हमें लई जाबो तू? नाही तब, तब कैसे लई जाब? हेलीकॉप्टर से? हमरे साइकिल पर तो साइकिल से तो लई जाब। हम नाई जाब साइकिल से, हम मोटरसाइकिल से लेके चलो, हम साइकिल से नाई जाब, हाँ नाई तो। हाँ, तोहार बाप दिहे ना मोटरसाइकिल, तो हम मोटरसाइकिल पे लेके चली? मांग ली अपने दादा से मोटरसाइकिल, तब लेके चला तुम्हें मोटरसाइकिल पे। काहे, हमार दादा दिया तबे तू मोटरसाइकिल चलाइबो? अपने से चलाई लियो, ना हो तो जाओ कहूँ मांग के ले आओ, छोड़ दियो हमें। हाँ, तोहरे जैसन मेहरारू रहिहैं, जेकरे को भिखिया मंगाई के परी। अब यह दिन रही गए बाय, चली भीख मांगी, और का? ये कुल करी तोहरे खातिर? चले कोई साइकिलिया से चलाओ, नहीं लेवे नाई जाब कहूँ, अब बजाते धई देब साइकिल, चुपाई मार के सोइब घर में, जाओ जैसे मना कही तैसे। अरे बड़के बप्पा, कहाँ जात हो तोहरे दो जने? हमहू चलब, जात हो जहाँ। अरे कहूँ नाई रे कलुआ, ये तोरे बड़की माई तबीयत खराब बा, ये जात है चौराहे पे दवाई आने, पेट पिरात बाटे, और कहाँ जाबे, बस चौराहे पर से आवत है। अरे बड़के बप्पा, हमहू के जाए के रहे चौराहा पर, और हमरे कनिया हो गया बुखार, और बहुत बुखार रहा, चलो दवाइया हमहू ले आई तो वैसे। अरे सरऊ, बहाना ढूंढो तो कौनो काम के, अबहिन तो सुबहिया पोखरवा में नहात रहे, तब तोहरे नाई बुखार रहा? अरे बड़के बप्पा, उहाँ बुखार हमरे रहा तो हम कहेन कि जाई नहाई ली के जाने बुखार हमार छूट गया, छुड़ाई दी, लेकिन बुखार उतरबे नहीं कर, और जोर से बुखार चढ़ ली, तो चलो हमहू चौराहा दवाइया लवाई दिए। इस सारे के जैसे कहूँ जाओ तैसे ही एकरे कान के ऐसे भनक लाग जात है, जैसे कहूँ साइकिल निकालो तैसे ही आग पहुँचत है। का कहत झिनकू क अम्मा, लइके चली? पहिले तू ई बताओ, हमें लई कैसे चलबो? अपने मुड़िया बैठा के लई चलबो? और हमारे ठू बाइक बा कहाँ, मुड़ो तोहे लाद दियो, करे लोग हम बैठ जाई, चलो। और कलुआ कहाँ बैठाई अपने कन्हवा पर? अरे, उ कुल हम मैनेज कर लेबे, चलो बैठो तू। और ये कलुआ, एक ठो बात बताई देते, यहाँ आगे मेड़ बा, चलो वहीं रोडे बैठाइबे, और ये अभी तक यहीं पैदल चलो। और एक बात और, बकर बकर करत चले ना सर, चुपाई मार के चले नाई। और हमरे बारे में तो कुछ कहे ना, नाई उठा के पटक देबे साइकिल पर से, ढमराए दे चला जाबो। ठीक है बड़के बप्पा, चलो नाई कुछ कहा। अरे, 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 संभालो झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, संभालो, संभालो, नहीं गिरन, गिरन, संभालो। अरे, अरे, यार, अरे, कलुआ साथ छोड़, हंडिलिया रे, काहे हंडिलिया ऐंठत है? छोड़, छोड़, गयन, गयन, गिरन। अरे बाप रे, टूट गया दादा, कहिया यहाँ टूट गया। ए दहिजरू पूत है जवा गाड़ू गिराई दिए। कहते रहे कि आज तुहे लेके वहीं गिराई पराई, तो गिराई दिए दादा। कलुआ जिंदा है भैया ते? हाँ मोटकनौ, हमार कौन गलती बा? यह सार कलुआ, यह ना ऐंठे होत हंडिलिया तो गिरित ना हमरे। सरऊ के लई चलन चौराहे पे कहीं बैठाई दे, तो यह सरऊ ने के कान कौन जरूरी रहे ने हंडिल ऐंठे के। मार कमरी भर हमार टूट गया, अब हम कैसे चलब दादा? चुप रहा बड़के बप्पा, तो लोग आपन आपन गावत हो, हमरे तो कुल उल्टा देखात बाटे। हमें लागत है सबसे ज्यादा चोटिया हमरे दिमाग पर लाग बा, अब हमसे फुलियनवा बियाहो नाई करी। अरे सरऊ नहीं का, चुप रहो, चुप रहो साले, न यहाँ मरा जात बा, न बियाहे के परा बा। तू ई जस बाटे हो ना, ई बाटे हो जस तुही, सारे नहीं का तोहरे ही जाती हमरे गिरे न, लौलियान रहे, हमहू चलब, हमहू चलबे। अब मरी जा तू तबे नीक बा सरऊ। देखो इनके, देखो इनके, बोले ढंग नाई बा, मरी जाओ खरी पराव का कहत बाटे। तू चला जा, तू है जो वहीं हियाँ रह के चला जा, दहिजरू पूत नहीं के, करकच कई के चला रहो घर ही से, चला रहो। तू तो देव हाथ गोड़, नैहर से नैहरे गाँव जाओ, हॉस्पिटल जाए के परी, तोहरे जाती, ओका दोष लगावत हो। मने तू ही एक ठो गिरल बाटी, हम नाई गिरा हई? करिया दखिनाही, उ त बड़की जिज्जी लागती हई। हाँ हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी त लागती हई, नैहरे जात रही। हाँ बड़की जिज्जी त हुए। आओ देखो बड़कन, अरे मोरी मैया, कलुओ यहीं बाटे। चलो जल्दी जल्दी चलो ललका जिज्जी, चलो उठाई दादा। बड़की जिज्जी कैसे गिर गई? अरे हमार बड़की जिज्जी, ई कैसे होई गे, कैसे गिर गई दादा? आय कैसे गिर गई? ला उठाई दादा जल्दी, चलो ललका जिज्जी उठावा जाए। अरे अम्मा, अरे हमू पहिले उठाओ, ये उल्टा लटका है, हमरे तो कुल उल्टा देखात बा। तुहे तो हम छुअब ना, तुम मरी जाओ तबे नीक बा, तुहे हम छुअब? कहन है तुमसे जाओ, ई छगड़ी चिल्लात है, छगड़ी चराए लाओ, तब तू आए रहे यहाँ नौटंकी करे, तुम मरो, तुहे उठाइब ना, मरी जाओ तू तबे नीक बा। उठा बड़की जिज्जी, उठा, उठा। उठा रे कलुआ, तहूँ उठ। अरे मोर बड़की जिज्जी, कैसे गिर गई दादा? अरे दखिनहा बहिनी, का बताई, जवन बाटे न हैजा माई हिंगा के लई जाए। खरहिस करकस कई के चला रही, लाके ही पटक दिहे, करिया ओरिया तूर दिहे दादा। अरे ललका दखिनहा, केउ हमहू पूछ लियो, हमरो भला कई दियो दादा, हमरो करिया टूटा बा, हमहू उठाई दियो केउ जनी। अरे बड़े जने, के तुहे छुई दादा, आपन के धर्म भ्रष्ट करी, हम तो नाई छुबे तुहे। अब उठी जा, हम कैसे उठाई दी, हम नाई छुब तुहे दादा, आपन धर्म नाई हम जाब भ्रष्ट करे। अरे दखिनहा, एक महीना जेठवा क आवत है दादा, भला कई दियो हमरो, और उठाई देबू तो दुख बीमार में तो पाप नाई मिली, पुण्य पैबू। अच्छा बड़े जने, हम नाई जाब आपन धर्म भ्रष्ट करे, हाँ नाई तो। अरे ललका, तू ही रहम कई दियो, तू ही उठाई दियो दादा, ये दखिनहा से तो हमार भरोसा टूट गए, तू ही पूछ लियो अपने बड़े जने के। जाओ बड़े जने, हम कैसे तुहे उठाई दिया, दखिनहिया कैसे उठाई दिया तुहे? हमन के गलती थोड़ी बाटे, हमहू नाई उठाई सकित, हमें माफ करो, नाई हम उठाई दीत। आगी लागे तोहई लोग का, पढ़े लिखा गंवार है तोहई लोग। हे मोटकी, उठाओ, हमें तहीं उठाओ। हम तुहे दहिजरू पूत उठाई? तोहरे नाते हमार पूरा मार के कमर टूट गया, तुहे उठाई? मरी जाओ तू तबे नीक बा, हम ना उठाई तुहे। अरे बनवारी भैया, कैसे तू गिर गयो दादा? बड़ा भयंकर गिरो, कैसे तू गिरो? आओ साले, तू हमार साइकिलिया उठा के बैठो, तब तुहे बतावत है कैसे हम गिरन। ढकेल दी, तब पता लागी कैसे गिरन है। अब उठाओ सारे नहीं के, कौनो उठौते ना है, कमर भर टूट के। अरे झिनकू भैया, तू चोटाने कौनो बात नाई, ये भौजी कैसे चोटाई गई? ये बहुत ज्यादा चोटाई गई। अरे सारे, ऐसे तो कहि दे कि दोनों जने चोटाने, तोरा हरदम तोका पालिश मारे के नीक लागत है। का करी झिनकू भैया, झूठवा बोली नाई जात। आ छोड़ा ई कुल बात, चलो बड़की जिज्जी, ले चलो तुहे टेकाए ले चली, चलो घरे दादा। अम्मा, हमहू पूछ ले, पूछ ले हमहू का, हमहू मरत हई बहुत जोर, हमरे सबसे ज्यादा लाके आगे में खड़ा रहे। साले नहीं के, तोरही नाते सब चोटान है, तोरही नाते, ना ते हंडी रहिथे होते, ना चोटाइत हमरे। तू मरब यही, तुहे हम पूछब? हैजा गाड़ो नहीं के, तुहसे कहन है जाओ ई, तो छकड़ी चराए, तुहे हम पूछब ना, तू मरी जाओ यहीं, आजे हम छुट्टी पाई जाई, गंगा नहाई ली उत्तीर्ण हो जाई। चलो बड़की जिज्जी, तू चलो घरे।